सब्जी। कहा थे, एक्को मरिए जोरी नहीं आवत है, आज बोहनी बट्टा न होए का? मौसम खराब बा यहीं, मौसम खराब बाटे, कौनो तो चाप के पेट पिराते ते आवते गड़िया उबा है। ई तो बात सही कहत है यार। ठंडी अब लागे तब यही। बहुत गर्मी भर मजा ले। हाँ। मैडम जी। हाँ। उ माल आई है तो हमके पटाई दे, पटावे देवा करो, नहीं तो कहियो तोहके उ पटाई ले तो दिक्कत हो। ये का कहत है? काम करे सिखाई आई है, इहन कथी सब करे नहीं। अच्छा, अच्छा, अच्छा। बदतमीज। मैडम जी, हमके बदतमीज ना कहा करा, तोहरे सहारा है ये। का हमार सहारा है यार? आई है तू हमरे दुकान में सिखाई, तू हमें ऐसा कहत है यार। अरे मोरी माई रे, अरे बूढ़ा, तू तो चली गई ऊपर, हम तो छोड़ दू, एक ठंडी में मरी। कसरे नतीबा। का बाबा? करे सारे हमार पेट पिरात बा इतना जोर, तोरे कहा जात है, हाँ? का कहा था रे सारे? हाँ? चूड़ी खाइबे? हाँ? अरे राम रे, अरे राम रे, करे तोर बपवा कहाँ गवा यार? काम करे गए। काम करे गवा? ओके हथियारों का हमार फिक्र नहीं रहा कि बुढ़ाई जान में उनके एक बार पेट पिरात है, ठंडी लगवावे। एक ठे दही के कोट नहीं ले सकता है। और ठंडी लगवावे, अब मरी ही डरे। अरे राम रे, जो बुला लिया जल्दी से, कह दे बुआ का पेट पिरात बा, मरा जात है, ले चले हमके डॉक्टरी। अरे रे, लागत है जियरा भाग से निकल जाए। अरे राम रे, आज बूढ़ा होती, ऊपर में गई होती तो हमार कितना सेवा करती सारी के। ऐसे दिन नहीं देखे पड़ते, जो वैसे हमार बेटा बैठ के वो हमारा चुस्से आ रहा है कि सकते कि चल बाबू ठंडी में मरत है कि जियत है। अरे राम रे, अरे राम रे। कोखी आवे, पेट पिराए, मरन जियन लगाबा। सोचे तरह कि अब मरी ना, अब नई नई पतोह देख ले, जौन बाटे, तब जौन बा मरी, तब हे भगवान निपोरा चाहत है। अरे राम रे, अरे बूढ़ा, अब हमारे चक्कर में अंदर है, अब हम बड़ा बड़ा समझू, अब तोहरे लगे आउब ना, अब हम अपने पतोहुअर के सेवा करबै, सेवा पानी हमके करे के बा। अरे राम रे। का कही, बता, कंपाउंडर के मरीजो नहीं आज कैसे गुजर। अरे मैडम, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ए अरे मैडम जी, हमरे पिलाई के देख ले तू। अरे तुम ये पिल्ली उल्ली लेकर कहाँ पर आए हो? काली तो खाना पानी छोड़ दे बा बेचारा, तकलीफ में आई। पहले इसे हटाओ। हम, ए मैडम जी। मेरा दवाई। अरे उधर करो, ये गंदगी से बीमार है। अरे गंदगी रात में लगा रहा था बेचारा। हम कहते इस कुत्तों के नहीं दवाई करते। तब के कर करत तू? मनइन के करते हैं। तेज करत होई, ला साहब, तू ही कह दे। नहीं, हम न करब। ए साहब, ऐसा न कर, पिलैया पर साल के काल के काना नहीं कह दे, कह दे, तोहरे लाए बा। हमें लाए बा नहीं, हम एकर ना करब। तब के कर करबू? हम मनई के करी थे। ए मैडम, ए मैडम, का है? अरे सर होय। अरे जिगर बड़े बड़े रखते हैं। तब पिलैया का मैंने देख ले, कम से कम आला उला लगाई दे, का परेशानी बा? मैडम, रख दे मैडम, रख के। अरे तुम भी। अरे मैडम जी, रख के देख ले, आला लगाई ले। क्या देखे हम, इसका जानकारी भी नहीं है। तब कहाँ ले जाए मैडम जी? अरे ले जाओ, उधर चौराहे पे जाओगे तो एक डॉक्टरी है। कुत्ते का? हाँ, वहीं पे। चला रानी, चला। चला, कौनो दिक्कत नहीं जा। मैडम ने ना दवाई करा तो केरो करवाई दे। चला। ले जा, लेके भगे आते हैं, न जानने का न। ए मैडम जी, कुकुरवा हगेस तो नहीं? भगवान तुम्हारे आँख नहीं दिए हैं? कहाँ पर हगा है वो? यहाँ के लोग कैसे हैं? कहीं कुत्ता लेके भागे आते हैं, कहीं बिल्ली लेकर। स्टॉप है। आज को मरीजों नहीं आ रहे हैं। मैडम जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे। क्या है बहन जी? क्या है बहन जी, क्या है बहन जी? ये बताओ मैडम जी, बहुत तेज हमार सीना दर्द करत बा। दवा दे दे तू, हमार 10 दिन से परेशान है, लेकिन आवे के करी, आई नहीं पावत रहन। ए करेजा, कहाँ सिनवा तोहार दर्द करता? कि कैसन तू रखे हऊ? ओ, ये सही है, इसका बोली ही ऐसा है। मारी जो थप्पड़ तुम्हें। हमके लगत है डॉक्टरिया में छिनारो बैठा है का? ए, बताओ मैडम जी। हाँ, बताओ। हमार दवा कही दा, ई कंपाउंडर तहार बेकार ही बात है, ई दूसरे माइंड के बात है। अच्छा, इधर आओ। हाँ। अरे, उ तेजी से हमारे, तेजी से धड़कन ना होती। ओ, बा मर्ज ना? हाँ, हाँ, मर्ज बा। देख। मैडम जी, माल बहुत करारा बा। बदतमीज। मैडम जी। हाँ, दे रहे हैं दवाई बहन। जान ले, आज ने दसन दिन से झेलत चली आवत है। बढ़िया से दूध नच के तो हम खाई ले, 4-6 दिन आराम कई ले, कुदकई ना पावे। ई देखा, दर्द के दवाई संझा सुबेरे खाई के बाटे, दुई खुराक देते, नगद होई, अगर ना नगद होत फिर आऊ। ठीक बा। और है ला, ई मलहन है, दिन भर में एक दाईं, दोपहरे और संझा सुबेरे तुम महले जाऊ, हाँ? मतलब है कि ई मलहन है लगाई के मालिश करे जाऊ सीना में। सीना में मालिश कई के, मतलब लगाई के लेपन कई के यहीं पर कचरवाई ले। हाँ, हाँ, कचरवाई, मर जाबू। इस तरह बोल रही हो। तब काहे से मालिश करी? अरे भाई, हाथ से ऐसे लेकर सार सकती हो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। पैसा 150 रुपये हुआ। पैसा? ऐसा बा मैडम जी, हम पीरा हमारा, हम भागी चली आवन है, रजिस्टर पे चढ़ाई ले तू, अगले चोटी आओ तो हम तोहार पूरा हिसाब फाइनल कर देबै। अरे तो बोहनी अभी कहाँ पर हुई है? ऐसे ऐसे लोग चले आते हैं। अरे मैडम जी, हाथ जोड़त है, लिख ले तू ना। होई के जाओ, फिर उधार करो ही 50 रुपए लगेगा, 200 रुपए लिख ले रहे हैं। ठीक है, लिखो, लिखो। जाओ। No, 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 no. जाना। ए पापा! का है? बाबा मर गए। बाबा मर गया? हट सारे नाइता। मर गया? हट। अरे हाय मोर बाबू, वो चल बेटवा। अरे बाबू, ए बाबू, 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 अरे मर गया का रे? बाबू मर गया। का करत है रे? का करत है तने? अरे बाबू, ये था। अरे हमने मर जाए, तने मनावत है। अरे बेटा, उधर के बाद काहे बाबू मर गया? मरा नहीं है सारे। हाँ। पेट पिरात बा, तने देवर। पेट पिरात। अरे बाबू, बाप, पेट पिरात बा। हाँ। अरे रे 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 रे। तब चली डॉक्टरी। नहीं सारे, मेरा तो डॉक्टर के बैठे रह गए। अच्छा, चला, चला, चला बाबू। अरे राम रे, ये क्या गलत बा? अब ये सारे मस्ती करते हैं। अरे राम। चला बाबू। ओढ़ ले बाबू, डूब गया। दादा, हम ओढ़ ले थे। तनी का ओढ़ा हुआ? आज बा बूढ़ा होती, ओढ़ाई के लेके चलती। अरे चला। राम रे। चला, चला। चला बाबू। अरे बाबू, कुकुर आवत का? हाँ, कुली आवत है, कुली आवत है। चला, चला। का किस्मत कैसन, एक जने आज कुकुर लेके दौड़ा, एक जने आज तो उनका सीने फाटत रहा। अब देखा के आवत है। अरे, फिर ये। अरे, दादाजी, दादाजी। अरे, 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 भैया, अरे। अरे, कहाँ बाबू, बढ़िया तो रहा। अरे राम रे। अरे बाबू, को डॉक्टर आज देख ले तू। अरे, तू आ गया, तहे पिलाई लेके आ, हम अपने बाबू को तो हम वो ऐसे अरे हैं। पिलैया, वहाँ परेशान है, नहीं, तो लेके चला आया, हम वो तो मरे हुए, हम का बताई, बुढ़वा हमार परेशान बा रे। अरे राम रे, अरे देखो, कुछ क्या? कुछ क्या देखो, बैठे खाली ना। अरे मैडम जी का किराए व्यवस्था करे। कुर्सी घर से लेके आवा करे। अरे तो आओ करा का कुर्सी बांधे आओ, हैं? मरा था ही अलावा। अरे राम रे, जल्दी करो दवाई। अरे राम रे। लागत है, लागिन मर गए। सही कहत है। का बुझबुझात है तन्ने रे? कुछ ना। अरे मोर माई रे। बूढ़ा याद आवत का भवा बा? बताई दे, बताई दे। ठंडी लगी बा, ठंडी लगी बा। तो का पिरात है? अरे ठंडी लगी, अरे तियरवा, डॉक्टरवा। पागल कर। अच्छा, ये तुम्हारे पापा हैं? हाँ, हाँ। ओकर बाबू वही, बाबू वही। अरे राम रे। एक डॉक्टर आए, बढ़िया चीज दूध के आए, नो के आए, बाप, बाप। पेट तो नहीं झरता? हाँ, पेट तो झरत है। एक बेर की खा ले था, फिर बहा जाता पानी की नहीं। ए बाबू, का बहा जात हो? अरे सारे तोर दिमाग खराब बा यार। तू ही ना कहता बहा जात। अरे चुप रह तो। कपार खाई। अरे का चक्कर में ठंडी लगी? ए, हमें बाबू चक्कर के दवा नहीं देना ले भाई। बाबू हमारा बहुत तकलीफ में बेचारे में। अरे चश्मा निकरा जात बा। ये कहाँ चश्मा निकल नहीं आवा? अरे राम रे। जल्दी कर, जल्दी कर। ठंडी लगी है तुम्हारे। हाँ, हाँ। अरे, अरे, ऐसे नहीं अबू। चालू कर दो। ओ, फिर से, फिर से। 100 डिग्री इनके बुखार बाटे। बुखार है तो का बाबू? हाँ। बाबू, तू जानत का? आई नहीं जानते का? पहले हम जात रहे डॉक्टरी में सीखे, समझे? अच्छा, अच्छा। पहले बाबू कुल बाजा बजाए हैं। अरे राम रे। जल्दी करो। डॉक्टर आई। पतोहन के ज्यादा ध्यान दे, तो वो दवाइयाँ दे दे। क्या? ये कुछ नहीं। ले लो वो दवाइया। आई मार दवाई ना दू, के खाते खाते मर जाइए, टक जाइए। अरे ठीक कैसे होगी? ई का कुल मैडम मार 12 बेर का देती हऊ? ले ले, ले ले, खूब चापा बाबू। तौरे सारे खाए वाला चीज है का यार? अरे तब ठीक हो बता। अरे राम रे, करेजवा लागत भच्चा से निकल जाए। ए मैडम जी, एक ताकत वाली टानी सोनी दे दो। हाँ, बढ़िया टानी। अब हमार बाबू बहुत कमाल करत है। जल्दी करा मैडम, नहीं तो जौन एकदम से जवान हो जाए ना, चार ठो पतोह हमके एकदम अशोका रेस्ट दे दीन है। अरे दाई तो बच बरियार हो जाए। अरे सोखा के का देबू, हाँ? हमार कुल खून से सोखी लेता। तानी मरवैया से। लगी हम, मरवैया हम लगी हऊ। अरे वो ताकत बॉडी बनवई वाली है। अच्छा, अच्छा। तानी से। अरे हाँ, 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 हाँ। ओइसे बढ़िया बा। तीन एक शीशी दरुइया मिल जात तो काम हो जाते बाबू। चुप रहो सारे, मरबे पे हवा लगा है। दारू नहीं पीते हैं। नहीं। अरे, अब फूट जाए, अरे बाप रे। दा जल्दी, दा जल्दी तब। जल्दी के देखा, ई संझा सुबेरे, ये हम तीनों, तीन टाइम के दवाई है। अच्छा। ये संझा सुबेरे। हाँ, ये मैडम। अब ये ले बुढ़ऊ। अधियाई, अधियाई के। ई सबेरे, सबेरे, सबेरे। अइहो सबेरे, सबेरे, कुल सबेरे, अउ कुल संझाई। चला, ऐसा न करा कि खाए के मर गया तो अरे हाय, तब पेटी में रख दे। हलाला। अरे यार, की पेटी। चला। खोखी के रुका, पैसा ना दे जाबा। दवाइया ले ले बाप, पैसा तो। रुका। चला, भागा, चला, चल, पैसा उधर ले आई है। 500 रुपये पूरा भा। हाँ, हाँ, हाँ। 500 पैसा। रुपया में बाबा। हाँ, हाँ, निकाल बेटा, अपना निकाल, निकाल, निकाल। चला, चप्पल का सकले आ जा, चल। अरे हे ब्रो, अरे, जा।